मन एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। खुदा की कसम, तुम बहुत खूबसूरत हो। कहाँ मुड़वा चढ़ी चली आवत यहाँ? कहत तो तोहका रहे। और गोबर बहाए के लौटी रही होए, आगे पड़ गई तो हम का करी? अब उनका पड़ गई सब। अच्छा ठीक है, गुस्सा उस्सा जिन। देखा भाई, सवेरे से कुछ खाए हुए ना ने। चला ठीक है, जा देखा एक आध लोटा तक पानी वानी ले आवा, भूख प्यास लागी है। तनी कुछ खाए हुए हैं, तब फिर बतलाई तोसे बैठ के। ई का वाला है रे? अच्छा ई बताओ, ये जौन खाना लाया है, एकर नाम का है? काहे से कि जब हम मरे लागब, तो सब हमसे पूछिहैं कि काव खाए के मरे हा, तो का बतौबे हम काव खाए रहे हैं। अच्छा, तो तोरे अखिया में मोतियाबिंद के वास हो गया है का, जौन तोरे समझ में नहीं आता कि का बना है? ई लौकी के सब्जी आ, ई कोहड़ा के सब्जी आ, सब मिक्स बना, ई तोरे समझ में ना आवत है? जब तोहका पता बा कि हम लौकी, कोहड़ा, भिंडी, तरोई के सब्जी ना खाइत, तो काहे बिना बनाए हेते? दुआरे ठेला पिचाए आए रहा, सस्ती सब्जी रही, ले ली हम। ठेला वाली सब्जी हम ना खाब। ठेला पर जौन उ लइके आवत है, सब सरी सरी सब्जी रहत है, बासी ते बासी सब्जी, उहे लइके बनाए हैं। अच्छा, तो आज अपने पसंद के बता दे, तू का खाबे? हमका आज एक साल बीतत है छोला भटूरा मटर पनीर खाए। उहे ग रहे ससुरारी में, और सढ़ुआइनी के रहन बियाह। वही में छोला भटूरा मटर पनीर रसगुल्ला चाउमीन टिकिया, इहे सब दबाए के खाए रहे। अब भैया, तब से लइके आज तक पता नहीं कौने नक्षत्र में हम खाए कि तब से लइके आज तक हमका कौनो चीज भेटाबे ना भा। आज तू बनाओ मटर पनीर, ठीक है? अब आज उहे दबाए के दोनों जने खावा जाए। मटर पनीर छोड़ा, आज हम आपसे एक बात कही। अच्छा, तो तू से आप पे पहुँच गयो। सेफला, सेफला, का कहती है? कल लाखन के घरे पिज्जा आए रहा, ऑनलाइन मंगवाए रहे ने। मटर पनीर छोड़ा, ओका बनौबे तो हमार सारा दिन लाग जाए, चला पिज्जा खावा जाए। तोहका अगर पिए हुए का है तो फिर जा घरे में जौन है नून मरचा घोर के पी ले। का ऑनलाइन मंगौबू? फालतू पैसो खर्चा करा और टाइमियो बर्बाद होए। अरे गाँव के देहाती गँवार अनपढ़, पिज्जा पिए वाली नहीं, खाए वाली चीज होत है। नाम है पिज्जा, ई खावा जात है कि पिया जात है रे? का भाई? चला लावा दा, 500 रुपया दा, पिज्जा मंगौबे। 500 रुपया? इतने में तो हम एक हफ्ता सब्जी खाई। तो ठीक है, जिंदगी भर ये लौकी कोहड़ा खात पड़ा रहा तू। तू इहे खाए लायक है। बात तो सही कहत यह है, हमरो आज ई सब खाना खाए के मन ना कहत है। लावा, लावा आज मंगाइन लेई। आइ गवा रे पिज्जा, लाव, ला जल्दी ला, बहुत तेज भूख लागत है, लाव खाई। ला देखी तो पहिले ई पिज्जा उज्जा होत है का, एक एका कहा थे नी। ला देखा, ऐसे ना होत है पिज्जा। ई का बा रे? ई मोटकई रोटी या का ई? देखत हा, इहे पर जौन है प्याज, टमाटर, ये घस के लाए के धई देहे बा। आ ए पर चटनी लगा देहे है। हैं? का बा ई सब? जब तोहार ये मोटकई रोटी खाए के मन कहत रहा, तो घरे में ना बना सकत रहू? 500 रुपया फूके का तोका जरूरत रही ही? बतावा, मोटकई रोटी और सलाद के चक्कर में ई जौन है 500 रुपया बर्बाद कई दिहिस। घर फूक तमाशा देखा, इहे करा। तोका का पता, गाँव के गँवार, बंदर का जाने अदरक के स्वाद। का रे, हमका बांदर कहतिया ते? अबे हम बांदर ही? एक तो ई 500 रुपया फूंक दिहिस, ऊपर से हमका बांदर कहती है। रुक जा, रुक जा, तो भाई तोहका हम बताई थी, तोहका आज हम मनई बनाई देई थी।